से काहे नहीं हटौती रे, सुई लाग है। और जाओ दादा, तू तो जौनी में चिल्लायो दादा, हम तो डराई गए, जान पता हथौड़ा दे उठा। अरे माफी दियो, माफी दियो दादा, माफी दियो। ललका, मने कौन सुई लगवाए रहू? अरे जिज्जी, जौन तकतिया के लागत है, वह सुइया रे, डेकोडरबालिन। हे दखिनहा, अब ध्यान रखो दादा, ये बे ना धरवे इनके ऊपर हाथ, इतना जोरे ना चिल्लाओ ना, हमरे सखी कहिया दादा, ये तीनों जनी बाथरूम में एक साथ गा हैं। अरे हे जिज्जी, तोहरे सखी के बाथरूम में केस बक्सा धरे हैं, ओमहन गहना गुरिया धरे हैं का दादा, कि चोर चक्का उठाए न ले जाए? बाथरूम में तो अइहे नहीं। ये हुए नसीब, मने संगरी संगरी रहा जात रहा, खेला खा जात रहा, संगरी बियाह भा, हमार करम फूट गए, उनका मर्द भाई पाए गई नौकरी, हम मर्द पाए गई, आपन का पूछे का। तब मने जीजी, सदिया पहिले सरकारी नौकरिया करत रहे कि बदियम करे हैं? अरे नाही, सदिया पहिले कहाँ करत रहे, बदियम करे हैं, पढ़े लिखे हइये नाहीं, कहाँ बियाह होई जात। तब जिज्जी जाई बक्सवा में देखी का बा? अरे नाही ललका बहिनी, वह बिलिया देखात है, बिलिया में जाओ देखो, वो जौन छदवा बना है। अच्छा ठीक है जिज्जी, तब जाई था देखी था। हे जिज्जी, ये तो जवन मोट का बिल बना दादा, एम्हा लेकिन कुछ देखात ना, जान पता है, ये तो चाय बनाए वाला हुआ। अरे हे बड़की जिज्जी, अरे चाय बनाए वाला मशीन हुआ तब तो ठीक है, ऐसा हमरे सबके मशीनिया हुआ तब तो ठीक रहा। हे बड़की जिज्जी, ये तो बास मारत है। बास मारत है? तू तो कहा तू चाय बनाए वाला हो, तो का बास मारत है? अरे कौनी मेर बास मारत है? अरे हे बड़की जिज्जी, ई तो जैसे टट्टियाहिन टट्टियाहिन गंधात है। अरे नाही हो दखिनहा, हियाँ कहाँ टट्टियाहिन गिन्नाई, मने इतना साफ सुथरा जगह पे क्यों टट्टी करत है? ई टट्टी करे वाला थोड़ी हुआ। हे बड़की जिज्जी, यही बक्सो बैठ के देखी, नीक के देखात नाई है। अरे हे बड़की जिज्जी, एमहन तो जौन मोट के बिल है दादा, सांप वाप तो नाई जियाए हैं? अरे नाही हो दखिनहा, सांप का जियाए हुई हैं। हे बड़की जिज्जी, हम्मे तो लागत है जौन जूठा कूठा बचत है, यही में लायक नाई देथिन। मने अम्हन जूठा कूठा नाथ है तो तू तो कहा तू टट्टियाहिन गिन्हात है, तो कौनी मेर गिन्हात है? अरे नाही ललका जिज्जी, सही में टट्टियाहिन टट्टियाहिन गिन्हात है। हे बड़की जिज्जी, अरे पिछवा मुड़िया कई के देखो, उ लम्बक देवलिया में का लाग है, माइक लाग है का? हे जिज्जी, सही न कही, तो जान पड़ता मट्टी तेला वाला जैसे कुप्पिया हुआ था, मट्टी तेलवा ना वाला कुप्पिया हुआ। आंटी चलो सब लोग चाय पी लो, मम्मी बुला रही है, चाय हो गया है। आंटी आप लोग ऊपर क्या देख रही हैं? रे नाही बच्ची, जौन ये लाग मट्टी तेला कुप्पिया डारल तोरे देवलिया में हुआ ताकित है। आंटी आप उस डिब्बे पे क्या बैठी हैं लैट्रिन वाले? ये बच्ची लैट्रिन का हुआ? अरे उस पे टट्टी किया जाता है। उहुँ, रे दादा, हमरे तो घिना लाग गए रे ददई हो। कोई बात नहीं आंटी, आप प्लग ऑन कर दीजिए, शावर चालू हो जाएगा और आप मम्मी की मैं साड़ी लेकर आई हूँ, आप नहा लीजिए। अरे हे बड़की जिज्जी, अरे हमहू जाने हुए तो डब्बो बैठे जो नहाए मिल जाए ओकरे तरह तो हमहू बैठ गए हुए। सही कहा थी ललका बहनी, हमहू जाने हुए कि डब्बो बैठे नहाए को पे तरह मिल जाए तो हमहू बैठ गए हुए। अरे नहीं आंटी, ऐसी कोई बात नहीं है कि जो लैट्रिन के डब्बा बैठेगा वही नहाएगा। अरे कोई भी नहा सकता है। हे बहिनी, का कही है? उ का लागन माइक वाला है, का कही ओकरे तरह बैठ के नहाए का सुअर? अरे नहीं आंटी, सुअर नहीं है, वो शावर है, शावर। उसमें से पानी निकलता है, जब प्लग टीपेंगी आप तो उसमें में से पानी निकलेगा, उसी से आप नहा लेना। झरझर झरझर निकलेगा, मस्त लगेगा नहाने में। हे बड़की जिज्जी, हम अकेल ना नहाब, ना जौन बिलिया है वही में से सपवा निकली, हम ना नहाब। अरे नहीं आंटी, उसमें से सांप नहीं निकलता, उसमें से पानी निकलेगा। हे बच्ची, इन्ना कहूँ अंगना अंगना में नहवाए दे, ना नहीं ना, इनके अकेले जब घर में पल्लावन के ना आई तो इनके हार्ट बियर आ जाए। अरे आंटी, हार्ट बियर नहीं होता है, हार्ट अटैक होता है। अरे हाँ बच्ची, वो है। आंटी, आप लोग तब तक चलिए, नाश्ता कर लीजिए, नाश्ता ठंडा हो रहा है, मम्मी आपको बुला रही है, मैं ये आंटी को नहा के ले आती हूँ। हाँ बहिनी, चलो, चलो, आओ, चलिए हमरे सब। पता नहीं कैसी मम्मी की सहेलियाँ, पता नहीं कहाँ से मम्मी की सहेलियाँ ही आ जाती हैं, समझ नहीं पाती कोई भी बात। आज का वीडियो हमारा कैसा लगा, कमेंट करके जरूर बताना, सब्सक्राइब कर देना, लाइक करना ना भूलिएगा। तब तक मिलते हैं अगली वीडियो में, तब तक बाय बाय।